न बड़का दुलहिन देखानी, न छोटका दुलहिन देखानी, एक्कौ जनी नाहीं आइन हमरे लगे। हम बैठी हई, इंतजार करत हई, बतावा। और छोटका बेटवा पता नहीं पढ़ के आएन आकाश कि नाहीं आएन हमार। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन हो। का अम्मी? आवा बैठा जा, कुछ बात बा है। का मम्मी? छोटकू ना आयन? पता नहीं के रहन बहू। बहू, ए आकाश। पढ़इ गए रहन ना। आई होई पढ़ के ना। तब आई। मम्मी? तू बैठा। का भा? ई बतावा जे हमके के खियाए, के हमें रखे, जैसे कि के हमार सेवा पानी करे, के हमार जे करे, ओके हम 10 लाख रुपया लेहे हई और 5 तोला सोना लेहे हई, और उही के देबै। मम्मी, हम रखे चाहित है, लेकिन हमरे घर नाई बा बढ़िया। बड़की दीदी के बा है, उन्हीं के घर रहा तब। फैसला कइ ले, जौन बा छोटकू जने ले, त जौन बा जाओ उनकरे ओरी, नहीं हम त लेबै करबै, लिया के जाबै। तोहरे घर और अच्छा बाटे, तू बड़वार हऊ, मम्मी का अच्छे से ख्याल रखबू। हाँ, रखब त है अच्छे से ख्याल। चल मम्मी, हमरे संगे रह। तोहरे संगे का रही? पढ़ा लिखा था, शादी बियाह भवई नाही ना, लुखाई करबे, हमें हमार ख्याल का करबे? न कमात है, न धमात है, अबे पढ़ता ही है, न शादी भवा बा, लुखन वाला काम करबे, लुखाई करबे, हमार का ख्याल करबे? हमार बड़के बेटे परदेस हैं, हम कहे रहे दुनो पतोहुअन से अपने दुलहिने रन फैसला लइ लेई कि के हमें सेवा पानी करे, जे करे, ओके 10 लाख रुपया एक बेग बा और 10 सरे सोना बा है। अब तू से फैसला कइ ले जा, रखत जा, रखत जा, और नाही तो हम मम्मी के लिया के जाबे परदेस। सोने के हम लिया के जाबे करबे। काने में दू ठे सोने के झुमका बा है और दू ठे 5-5 भरे के, एक 3 भरे के ओथा बा है हो, लाकिट बा है। अब ये फैसला करत जा, जा के हमें खियाए, के जे खियावे पियावे, हमें रखे, सेवा करे, वही के हम देबै। चला तब हमरे ओरी मम्मी, हम लिया के चली तोहे परदेस, हम तोहार सेवा भाल अच्छी से करबै। चला ठीक बा, वो तो कई दिन के तोहरे हमरे घर ही नाही ना। ना, उनकरे घर नाई बा, हाँ। वो पढ़ते लिखत हैं, वो आवारा गर्दा करत हैं। और तोहई वो अच्छे से तोहार ख्याल ना रखी हैं, का खाबू, का पीबू, का न रहबू करबू। चला ठीक बा, हम तोहरा ओरी तब रहब। हाँ, चला लिया के चली परदेस तोहई। तब भला अपन झुमका बा है, आयरन, और दू ठे बा है लाकिट। द। और 10 लाख रुपया। और तू रख, लाई चला, हमार ख्याल करा, हला। द। चला उठा, तब चली। चला मम्मी, जा तब दीदी को। जा थी मम्मी, हम पढ़े लिखे। चला। मम्मी का अच्छे से ख्याल रखो दीदी। हम रखे भाई, छोटका तू ध्यान ख्याल मत करे। ठीक बा, जा ले। दिक्कत परेशानी मत होई तोहे सभे के, हम अच्छे से ख्याल रखबे मम्मी के। ठीक बा, जा ले। छोटका तो हम जात है बड़का कोरी। हाँ मम्मी, जा। उन्हें सब दई दे है माल पानी, उन्हें हमार सेवा सत्कार करही, खियही पियही, उन्हें कोरी रहब। हाँ। चल। अब उन्हें खियाए पियाए दिया, एक साल होइ गवा। उनकर जौन बा, जितना गहना गुरिया लेहे रहिन, पैसा लेहे रहिन, ओकर जौन बा, उतना उसील लिहा। अब लड़किया बच्चा जौन बा, हमार पढ़ी लिखी, जौन पढ़ाई लिखाई, उनका हम साल भर बैठाए के उनके खियउबे पियाउब करब। अब चलते ही उनका बोरिया बस्ता फेंकब, अब यहाँ से हटाउब, यहाँ से जाई। ला अपन बोरिया बस्ता। कस दुलहिन? अब यहाँ से जवन बा है जा, साल भर होइ गे तोहे खियाउब पियाउब, अब इतना हमरे पैसा कौड़ी नाही बा है तोहे खियावे पियावे बिदा। जा अपन वहाँ बेटवन के लगे। त माना कि हम तोहे इतना धन दइ दिहा, रुपया पैसा साल भर में पूज गए। पूज गए बस अब। तब हमें तू जवाब दे दू, माना घरे से निसार दू, हमार ओढ़ना कपड़ा सब सर सामान, हमार साड़ी धोती फेंक दू। जितना तोहार साल भर के पैसा रहा, साल भर जवन बा तोहार पैसा 10 लाख रुपया रहा, उतना साल भर खाऊ पीऊ, पैसा चुक गया बा। और गहना बा साथ जवन देहे रहे, उहो सब बेच के तोहे खियाए पियाए बा। अब पैसा वैसा नाही बा, अब हम आपन कमाई, आपन पढ़िए, लड़का पढ़ाउब लिखाउब, उ आगे काम धंधा करबे कि हम तोहे जवन बा बैठाए के ही खियाउब। अब हम कहाँ जाई? अब चाहे जहाँ मानो जहाँ जाए, ऐसे हमसे नाही मतलब बा है। और अपन कामे गवा हैं नी, है नहीं, तू यहाँ से निकलो। वो कहे हैं कि मम्मी से, तू हमके कामे से नहीं आई रहबे, ओकरा पहिले रूम से निकाल के रूम खाली कइ दू। हमार लड़किया तो इतना कही नहीं सकतेन कि मम्मी के निकाल के सब फेंक पुआर दे पतोह। नाही कहे रहन, अब रहा होतेन तब हम देख ले तू, वो खुद निकलते हैं, वो कहे ना कि मम्मी से रूम में से बाहर निकाल दूँ। अब हम कहाँ जाई, अब कहाँ जाई बतावा? वो पढ़ा लिखा थैन, वो शहर हैं। आउ अब हम चली छोटकू कोरी देखी, अपने छोटका बेटवा कोरी देखी त वो हमार ख्याल रखत हन कि नहीं। अब हम कहाँ जाई? हमरे लगे 1 रुपया नाही न, हमें कुछ भाड़ा किराया दुलहिन दइ दे, तब हम कैसे कहाँ जाबे बतावा? हमरे लगे भाड़ा किराया नाही बा है, 10 रुपया नाही बा, 10 पैसा नाही बा है। भाड़ा के बातें छोड़ा, 10 रुपया के बातें छोड़ा, जैसे मन है वैसे जा, तू निकल यहाँ से, हटा घरे में से, रूम खाली करा हमारा। पैसा नाही बा, जा, जैसे मन है वैसे जा। पैसा नाही बा, उठा फट से जवन बा है। छोटका, आकाश, ए भैया। का मम्मी? मम्मी पालागी। बड़ा रह भैया। कैसन मम्मी, का भा, कैसन आज यहाँ चले आए हो शहर? बड़का जनी बेटवा घरे से निकाल दीन हमें। कहा कि अरे तोहई हम साल भर खियावा, जितना तू देहे रह 10 लाख और जितना रकम कुल लइ ले रहन, ओकर कहत खाइब हो, तोहार हम सेवा पानी कइबे, निकरा हटे ऐसे। हमार कुल झोरा झंडी साड़ी सब फेंक दीन बेटवा बाहरे। तब त चली गऊ उनकरे ओरी। कहा चला मम्मी हमरे में रहा, तब नाही कह देहु कि तू पढ़त लिखत है, आवारा है या घूमत है, हमार सेवा कैसे करब? ना बेटवा, रख ले बेटवा। नाही, अब हम ना रखम। मोर बेटवा, कहाँ जाबे भैया? नाही, अब हम ना कहाँ रखम। नौकरी लग गए ना? जा, अब हम ना रखम। अब कहाँ हम जाई? कहाँ जाई, पता नाई कौने शहर में, देहात में कहाँ हैं हमार मझिलकी, कहाँ बा, सब जवाब दइ देहेन। यहीं जो एक इंतजार कैले, भूख पियास के मारी रही नाही जाता है। हमें सब निसार देहेन, सब जवाब दइ देहेन, अब हम कहाँ जाई? जाई देखी त मझिलकी कोरी देखात नाहीं, ओकर रूमइ नाहीं पावत है, सड़के सड़के डोलत है। कौ घरवा, इहै घरवा त नाई हवा, इहै छोटकी के पतरवा त नाई हव, दूसरे के नाई हव। ए बहिनी। अरे मम्मी, मम्मी नमस्ते। तू ही दुलहिन हउ, हम कहत ही घरवा चिन्हाता ही नाहीं। हमारी है, हमके ना चिन्हत मम्मी, हमारी है। तू ही हउ? हाँ। चला बैठा मम्मी। कैसन बड़की दीदी और बड़का भैया किधर हैं? ना देखत हैं। अकेले आहू का? अरे दुलहिन, बड़का भैया व बड़की तहार दीदी हमें घरे से निसार देहेन। बड़का भैया त नाही रहेन। घरे से निकाल दे। दुलहिन, हमें घरे से निसार देहेन दुनो सभे भाई, रहबेन केन, बड़कू जने परदेस रहेन। अब बड़का जनी निकार दिन लाई आइन, हमार ओढ़ना, कपड़ा, झोरा, बैग सब फेंक दीन। मम्मी, दीदी तो घरे से निकाल दीन। निकार दिन, कहत हन कि तोहई हम इतना, हम 10 लाख रुपया सोना चानी कुल दइ दिया, हाँ, इतना हम तोहई बहुत खियाई दिहे हई। अरे तोहार पूजी अब साल भर। चलो मम्मी, हम तोहे रखब ना अपने घरे, केहू ना रखे तो हम रखब। जैसे हम सब खाई, जैसे तोहूँ खियउबै। और तोहार मझिलका बेटवा, अरे अपने लड़कन के, अपने मेहरारू खियावत हैं, तोहे ना खियाई, तोहू कमाई खियाई, तोहू भी ना कमाई मम्मी। छोटका जने कोरी गए रहे, वो कहत हन, तब तक हमें कहत रहो कि पढ़ल लिखत हैं, आवारागर्दी करत हैं। वो केवाड़ी बंद कर लेन, वहाँ से रोते, वहाँ से दुलहिन चली आवा। अब तो हमार सहारा बना दुलहिन। अब हम तोहे रखब मम्मी, हम तोहे कतौ ना जाए देबे। अब हम कहाँ जाई, हम बतावा, जैसे दू जने जवाब दे देहन। हमरे बहुत जोर दुलहिन पियास लगा बा, हम आवत है, पौतई नाहीं रहे, ऐसे बैठत बैठत सड़के पे आवा। हमरे भूख पियास के मारी हमसे रह नाहीं जाता, सही भटकत है, जा हमें पानी लइया दो, पियावा। पानी लेके आवत है, चल। अब हमसे भूख पियास के मारी रहा नाहीं जाता है, नसीब अइसन बा है। तीन लड़का रहेन, तीनों काम काजिन है, मझिलकी बा है, इहे तैयार भई बा है। भला हमार परवस्ती करत, हमें पानी दाना देत पूछत, छोटकऊ जवाब दे देत, बड़कऊ जवाब दे देत। मझिलका जनी तैयार भई हैं। अब हमार बुढ़ाई बितई दे, तब हम जानी कि हमार बुढ़ाई बितई। ला मम्मी, पानी पी ला। दा। अब न पिए दुलहिन। ला जा हमार झोरा बे, ला जा धरा। चलो मम्मी, घरे में आराम कर लो। ये हमरे टीना बा है, इमे रहबो हम, इमे रहबो। चला, जहाँ रहबू तहाँ ही हम रहबे तोहरे संगे। टीना में रहबू, चाहे मड़ई में रहबू, चाहे फुटहा घरे में रहबू, अब तो हमें सब जवाब न दे दे हैं। हाँ, चला मम्मी। चल।